तई जल्दी से बाँट बूट के रख दूँ, अ नहीं बुढ़ियाना मोर आ जाई त कहि देई, "अबे नहीं लपसी बनिया।" हाँ, भूख नहीं साधी होत या। मैं कहती रही हूँ कि ना उपासी रहा, अब अवस्था दूसरी, त यहाँ कहती रही, "मुही उपासी रहा के, मुही उपासी रहा के।" अब मैं मना करत रहे, अब मोरे पेरा ना भे, अब नहीं बनावा खावा, त पहिले मैं दो पूजा पाजी के बना के रखूँ, अब फिर बुढ़ियावा के खा के बना के रखूँ, अब बाद में फिर रोटी वोटी बनाऊँ। बड़ी आफत आ मोर आई है। हाँ, को न करैया न कथैया, अब मैं का बताऊँ, अबे गैस धोऊँ, सिलेंडर धोऊँ, अहे दो पूरा काम करत थक गई, का बताऊँ। आई बहुरिया, बनन गे लपसी अपसी कि नहीं? आए अम्मा, मैं कहत रही कि अब तुम्हार अवस्था दूसर ही, अब ना तुम रहा उपासी उपासी, लेकिन तुम कहा नहीं मनती आहू। अब मोरे आफत या है, या नहीं कि नहा के कुछ बैठे बैठे का काम करा ल्या, अब मैं अढ़वा पानी कइ दूँ, लेकिन मोरे हे माथे तुम ढीले रहती हो। आई बना ले आज बहुरिया, और चौथ दिना, अब कै दिन रह गए, चौथ दिना 5 दिन अउ बचे, सब माता रानी पार कइहें। जित्ता जिको शक्ति भक्ति रहत है, ओत्ते माता रानी शक्ति भक्ति दइ देती हैं। अब हमार बुढ़ापा तो ऐसे आ नहीं, पहले के जमाने में हम ऐसे रहे आवत रहे गुरा माठा पी के। आए तो अब वतन का न गुरे मिलत है अम्मा, आ न वह कुछ माठे मिलत है, या न दही मिलत है बाजार का फ्रिज का जमावा, वह माठा जमा देती हैं, कह देती दही आए, तो कहे में ताकत रही। पहले के जमाने में घर का बनावा सब कुछ रहत रहा है, ता या तुम्हें नहीं जान परत है। अब यही से आए हम नहीं रहते हैं, हम आ नहीं रहा हुआ ता। आई ला कुछ पानी वानी पिए का धरा है, पेड़ा वेड़ा बचे हैं कि नहीं बचे हैं? अरे कुछ अम्मा मैं खा लीन हो का सब? हाँ, तुम देखा कि कित्ते खाए हो, कित्ते नहीं खाए हो। मैं तो 4-5 किलो के बना के धर दीन रहे हूँ। आ 4-5 किलो के पेड़ा बढ़ा ना जइहें, हिन कहे 9 दिन चलिहें का? 4-5 दिन हो गए, रोज के सेर भर बढ़ा जात ही। आए अम्मा, तुम पेड़ा पेड़ा खाती रही हो का, और कुछ फल फ्रूट नहीं खाती रही हो? का करूँ, मुझे फल फ्रूट नहीं नीक लागत है। जौन सामान नीक लागत है, पेड़ा सोंध रहे तो पेड़ा पेड़ा खा के पानी पी लेती रही हूँ। अरे तमई के फल फ्रूट धरा रहा तो को खागा? अम्मा का जानो को खा जात है, को नहीं खा जात है। हाँ तो लड़का बच्चा खा गए ही, ढो ढो ले गई ही, बाहर निकाल के धर दे। हाँ, या नहीं कि इत्ते मई के ले आई रही हूँ मैं, 9 दिन का सामान ले आई रही हूँ तुम्हें। हाँ, तुम बाहर निकाल के धर दे तो लड़का जदर की भीतर आई है, तदर की एक एक ठा ढोवा ढो मचावत ही। तो मुही नहीं नीक लागता कि मैं ही अकेले खाऊं। हाँ, नान नून के लड़का देखत रहे मुँह, मैं ही खा लें। आए टप्पू की अम्मा, कहा करती हो तुम? आए कलुआ की अम्मा, है तो पूजा पाजी कई के आई हूँ, तो वह बैठा गई हूँ, थोड़ी से सौताया लाग हूँ। आए आज बहुत सामान बनौती हो तुम। आए का करो कलुआ की अम्मा, राम दे के 4-5 किलो के पेड़ा बनाओ, ये दो आज चौथ दिन आए माता रानी का, और सब हे दो लड़का बिटिया खवा डारे, तो आज नहीं बचा है कुछ, तो आज हे दो सिंघाड़ा पीसी सी बहुरिया मोर, और कहती लपसी बना के धर देउ, तो लपसी तुम खाया। आई कसता करती रही हो, कसता खाए हो, वह 4-5 किलो पेड़ा बढ़ा गे। हम पंच 1 किलो में हमारे बना ल्यात रहेन तो 8-9 दिन चल जात रहे। आई का करूँ कलुआ की अम्मा, अब मुझे पेड़ा सोंध सोंध नीक लागत ही दही पेड़ा, तो मैं खा लेत हूँ, काहे का झूठ बताऊँ। तय तो बुढ़ियाना का मना करत रही हूँ कि ना उपासी रहा, ना उपासी रहा, खाए का मिलत है आइटम, बनावे का परत नहीं है। ओ एक एक पौवा पेड़ा दरे मसक लेती हैं। आई कहा टिल्लू की अम्मा, कहती हो तुम? आई कुछ नो, हाँ मैं कहती हूँ, तुम कहे खितिराए आई रही हो? आई को हम तो ध्याने बिसर गे तुम्हरे वहाँ में इतना सामान देख के, अम्मा तो होशे उड़ गे। हाँ, तो तुमहू का लालच लाग आई हो ना सिंघाड़ा की लपसी देख के। आई हाँ, नीक तो लगते हैं फिर तो, फिर अब जो उपासे वालेन का देहा कि हमें देहा? आई नहीं, नहीं, पर थोड़ी से प्रसादी तुमहू का दई दई है, तुम ना टेंशन करा। आई मैं या कहे आई रही हूँ कि तुम सब जने उपासे में तो सबको कीर्तन करवावत है, भजन करवावत है, उमा गवावत है, तो मैं कहत हूँ आज मोरे हे घर में तुम आ जाया। हाओ, ऐसे आए, ठीक है, आ जइबे, कोनो बेजनी है। हाँ जीजी, आ जइबे, ठीक है, करवा ले आ, नीक है, आ जित्ता माता रानी का हुई सके, ओत्ते कइ द्यावा चाही, ये तो हमरे तो काबू नहीं है, एक्काओ। हाँ, मैं जाती हूँ, तुम आ जाए जल्दी से, ब्यारे ब्यारा। भैया बहिनियारा, हमार घर मा आज देवी कीर्तन उमा है होखे, तो तुमहू आ जाया। आ वीडियो नीक लागे तो लाइक, कमेंट, शेयर किन्हा। आज भौजी तुम बहुत जमती हो राम दई के। आज अपाए घर मा कीर्तन करवती हो ना, तो केतना नीक सजी हो। आ जाए हमरे पंचन के घरे अउती हो तो वह नीली नीली साड़ी पहन के चली अउती हो। ए भैया, तुम तो अउ साड़ी का एक ठो धारी आ रही है, काल लाई रही हूँ बाजार से, तो मैं कहा पहिन लो, भला नीक लागत है कि नहीं नीक लागत है। अब भला तुम्हरे कोनो साड़ी न जचे, देख ल्या, तीनों के तीनों मूर्ति बैठी हो अपने घर मा, बढ़िया आगे से सज बज के बैठ गई हो। हम कहन तुम वही कपड़ा पहिने आ बैठी हो, तो हमहू इंसान चले आए हैं कपड़ा पहिने। अरे बिट्टी, तुमहू का करती हो, हैं? चला, कपड़ा में कुछ नहीं धरा है, अब उनके घर मा है तो जोड़ जाड़ के इन्हें काम बूता अपन बदल लीन हुई है। चला, तुम अपन जयकारा तो लगा, बोलो मैया रानी की जय। आज गुलबिया एक ठा पहले उमाए गई, हाँ, फिर मैं सका गुलबिया के ठा गई हूँ, काल कहती गुलबिया कि मैं गई हूँ। चलो ठीक है, तुम्हारा सबका मन है तो आज उमाए हुई जाए माता रानी के एक ठा। हाँ, हाँ, हम गवइबे, तुम शुरू तो करा। फूलों से सजा दरबार मैया जी को प्यारा लगे, फूलों से सजा दरबार मैया जी को प्यारा लगे। प्यारा लगे मैया प्यारा लगे, प्यारा लगे मैया प्यारा लगे, फूलों से सजा दरबार मैया जी को प्यारा लगे, फूलों से सजा दरबार मैया जी को प्यारा लगे। मैया के माथे में बिंदी सोहे, मैया के माथे में बिंदी सोहे, बिंदी सोहे टीका सोहे, बिंदी सोहे टीका सोहे, सिंदूर का रंग बड़ा लाल, मैया जी को प्यारा लगे, सिंदूर का रंग बड़ा लाल, मैया जी को प्यारा लगे। मैया के हाथों में चूड़ी सोहे, मैया के हाथों में चूड़ी सोहे, चूड़ी सोहे कंगना सोहे, चूड़ी सोहे कंगना सोहे, मेहंदी का रंग बड़ा लाल, मैया जी को प्यारा लगे, मेहंदी का रंग बड़ा लाल, मैया जी को प्यारा लगे, फूलों से सजा दरबार, मैया जी को प्यारा लगे। मैया के अंग में लहंगा सोहे, मैया के अंग में लहंगा सोहे, लहंगा सोहे साड़ी सोहे, लहंगा सोहे साड़ी सोहे, चुनरी का रंग बड़ा लाल, मैया जी को प्यारा लगे, चुनरी का रंग बड़ा लाल, मैया जी को प्यारा लगे, फूलों से सजा दरबार, मैया जी को प्यारा लगे। मैया के पैरों में पायल सोहे, मैया के पैरों में पायल सोहे, पायल सोहे हाँ बिछिया सोहे, पायल सोहे हाँ बिछिया सोहे, मोहर का रंग बड़ा लाल, मैया जी को प्यारा लगे, मोहर का रंग बड़ा लाल, मैया जी को प्यारा लगे, फूलों से सजा दरबार, मैया जी को प्यारा लगे। हाँ गुलबिया, बढ़िया नीक गाना गा दीन है माता रानी का भजन। आई भौजी, तुम अब एक ठा गा द्या उमाय उमाय। आई हाँ बिट्टी, अब तो मुही भूल आए हैं, का कीन जाब, उमर दूसर हुई गे ना, तो ऐसे आए सोचत रहत हूँ। आई तुम सोचा ना, जौन आवत हो तुम गावा। सब तहरा गावा या फिर? हाँ, हाँ जीजी, तुम गावा तो। माई काली का लगा है दरबार, नाच रही जोगनिया। माई काली का लगा है दरबार, नाच रही जोगनिया। आ जोगनिया माई जोगनिया, जोगनिया माई जोगनिया। माई काली का लगा है दरबार, नाच रही जोगनिया। माई काली का लगा है दरबार, नाच रही जोगनिया। मैया के माथे में बिंदी सोहे, मैया के माथे में बिंदी सोहे, बिंदी सोहे टिपकी सोहे, बिंदी सोहे टिपकी सोहे, सिंदूरा की अजब बहार, नाच रही जोगनिया। माई सिंदूरा की अजब बहार, नाच रही जोगनिया। मैया के हाथ में कंगना सोहे, मैया के हाथ में कंगना सोहे, कंगना सोहे चूड़ी धइ ले अब यहरा। हाँ, तुम्हार कही का याद न हो, अब ऐसा का गई हो, सोच लई हो, मुई भूला ग है। अब भैया बहिनी हरा वीडियो नीक लाग हो तो लाइक, कमेंट, शेयर कीन्हा।